हट जा। हम नाहीं हटब। देखिए, हम कुछ नाहीं करब, ठीक बाटे? मैं घरा पे रिसियान रहबू, यहाँ प्यार जतावत है रे, हट। हमार हक बा प्यार जतावे। प्यार जताए के जब हक रहा तब हक रहा। यहाँ प्यार जतइबे कि घरा? यहीं जताई। हट जा, हट जा, नहीं हट जा। हटब। अब हट जा। नहीं हटब। कहा थे हट जा। नहीं हटब। हट जा। नहीं हटब। हट जा अब। नहीं हटब। हट जा, हट जा। नहीं हटब। जात है यार घर से तो जीव कच्चा हो गया। आज जात है आत्महत्या कर ली थी साला, दिमाग खराब हो गया है घर से और कुछ नहीं। आज जात है मरिन जात सारे, रोज रोज के कलेश मेहरारू के चक्कर में खत्म हो गया। अरे सजनवा, उ का करे जात हो? तू का करत हो, पहले बताओ। इधर आओ। हम कुछ नहीं, इधर आओ। नहीं, इधर आओ। चलियो कहा थी। हमार दिमाग खराब बा। चलियो कहा थी, हम कैसे रहब, तुम मर जाबो। अरे रहू चाहे जैसे। काहे मरे जात हो? दूसरे के संग घूमे से तो हम मर ही जाई, वो से बढ़िया। तो यार ये ना। का बे? काहे तू मरे जात हो? फिर कौन बात होई के बताओ? अब ते गाँव के संगरी घूमत है, गाँव के संगरी रहत है, तो हमरे रहे का फायदा है? अब जात है हम। काहे? काहे, आखिर कौन बात है बताओ? तब गाँव के संगरी घूमो। हाथी घूमे गाँव गाँव, जेकर हाथी तेही के नाव। संगरी घूमी तब हम तोहार हो। तोहरे मेहरारू है, ठीक है, तोहरे मेहरारू कहा, दूसरे के नाई। अच्छा। अच्छा, इधर चलो, आओ। मरे यहाँ हैं, हम घर भर कहाँ कहाँ हेर लियन, आतरुम बालो घरे। नहीं अम्मा, मरे दे। नहीं, घरे चलो, मरे हैं, मरे जात हैं, मरे। यही मरे। No, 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 no. कहाँ मरे? यही और का। तोहार दिमाग खराब बा, मरे जा, मरे जा, मरे। ये क्या करत है रे? हम मरे दिए? मरे नाहीं देब हम जब तक जियब। नहीं, अब का होई, ठीक है का? नहीं, हम नहीं मरे देब। कहाँ जात हो? कहाँ जात हो? मरे जाब और कहाँ मरे जाब? छोड़ मत। हम नहीं छोड़ब, हम जही नहीं देब। हट, हट। हम जा। गाँव वालन के संगरी मौज मस्ती कर। समझ में ना आओ तोरे, अब्बा एक चटकना लागे, अब्बा हट। काहे चटकना लगे? हट, हट। नहीं हटब। हट। मैं मरे। कहाँ मरे? हट जा। हम नहीं हटब। देखिए, हम कुछ नहीं करब, ठीक बाटे? मैं घरा तो रिसियान रहबू, यहाँ प्यार जतावत है रे, हट। हमार हक बा प्यार जतावे। प्यार जताए के जब हक रहा तब हक रहा। यहाँ प्यार जतइबे कि घरा? यहीं जताई। हट जा, हट जा, नहीं हट जा। हटब। अब हट जा। नहीं हटब। कहा थे हट जा। नहीं हटब। हट जा। नहीं हटब। हट जा अब। नहीं हटब। हट जा, हट जा। नहीं हटब। नहीं हटबे, हट। हट। काहे हटी? हट तेरी। नहीं समझ में आवत बा? नहीं। नहीं। हट जा। हट रे, ये देख साढ़ू भाई आए गए। का हो साढ़ू भाई, ई का? हाँ, हे साढ़ू भाई। हाँ साढ़ू यार, भाई, का? घर से तो फोन गया रहा, तू मरे यहाँ हो, पता लाग है। सुनो यार, मरे ही यार। तो देखा था, दोनों जने यही करत हो। भाई, अब का बताई, जानत हो, तोरे ऊपर ये सुनाई बीतत होई। का भय भैया? अब गाँव वालन के संगरी रात रात भर गायब रहती। हाँ। बताओ। रात रात भर? हाँ, रात रात भर। हाँ। तो हम अकेले का करी बताओ? हाँ। अकेले जिए लायक बाटे? ए जीजा, ऐसन तो दीदी घरा नाई करत रही, झूठ बोलत। अरे तू अपने दीदी से पूछ लियो। और का करत रही? हाँ? और का करत रही? अरे अब देखो, दिन में तो गायब रहती। हाँ। रात में तो गायब, चलो दिन में चलो गायब, यहर वहर काम लग गए। हाँ, हाँ। अब रतियों में कैसे कवन काम लागी हो? अच्छा, रतियों गायब रहती। अब रतियों में गायब रहती। का हो सढ़ुआइन, कहाँ चक्कर चलाए है? वो समस्या बहुत है, देखा तो घरा का करे के पड़त है, चौका, बर्तन मांजो, धो, यहाँ तक परस के खाना ला के खियाई, दिन की रतिया में हमरे लगा तो रहे, लेकिन वो नहीं। का बे, तू का ऐसन करत हो? अरे बस ऐसे भैया, ऐसे देखत रहे ना। का बे, तोरो उहे हाल बा का? बहुत दुखी भैया, कैसे कही भैया? अरे, अपने लोग के दुख हुआ मेर बाटे, का करबो? अरे भैया, दोनों बहिनिये हमरा लागत दबंग है भैया। हाँ। चौबीसों घंटा उहे बेड तूरत है। हाँ। और जौन तोहे कमवा करत है, उहे हमहू करी थे, लेकिन भैया हम केहू से आज तक बताया नहीं, लेकिन तुही करो कि जौन चला आयो। हमरे जे सामने हमार बेइज्जती करते ना। ओ सड़वाइन, ये कुल करत हो? तहार बड़ाई करते, तहार बड़ाई करते। सड़वाइन? नाहीं जीजा, ऐसन कौनो बात नाहीं बाटे। अरे साढ़ू भाई, का कही, दुख सह नाहीं जात बा, लेकिन अब तहार देख के तो कुछ तो हमर राहत भय, लेकिन चलो अब घरा चलो, तब तो हम बता देब। यही धमकी दिए थे। तो भैया, ऐसा करबो साढ़ू भाई? साढ़ू भाई। सुनो साढ़ू भाई। हाँ साढ़ू। हमरे लोग का दुख यक्के बाटे। बहुत बड़ा है, छुपाए बैठे हैं दिल में। हम अकेले आ रहे हैं, लेकिन तू पार्टनरशिप में हम करत। अगर हम बात मानो, चलो यहीं ये बैठे मर जावा जा, इनके लोग राज चलो, ए साढ़ू, चलो ऊपर पानी में डूब के मर जाओ यार, लेकिन ऐसे मेहरारू नहीं रखा। चलो भैया, अब मर गया सारे, चाहे जौन हो जाए। क्यों रोक नहीं पाई एकदम, मर जाते। अरे, अरे, ठीक है भैया, ठीक है, ठीक है, ठीक है। ऐसा ना करो, ठीक है? तू के हो यार, तुम्हें तो दर्द नहीं बा, भाई पता बा मेहरारू के। मेहरारू सुख पाए गए हो ना, पेट निकल गया। छोड़, छोड़, छोड़। चलो यार, साढ़ू भाई, चलो यार, चलो। तोरे लोग बात समझो। हाँ। यार, तोरे लोग मेहरारू तो यार के हो, पहले बताओ, तू हटो यार, हमरे लोग का दुख दर्द ना समझो। भैया, जियस बढ़िया बाकी मर जाओ सारे का। अपना तो मरो जाते हो ना, लेके जाते हैं। हाँ, अब दर्द ये तबे तो जान का हुई? पहले यार बात सुनो, तोरे लोग का दिमाग खराब होइ गया, पागल होइ गया होगा। तोहार शादी भे बा, शादी भे बा? शादी ब्याह से नहीं, मतलब रोज देखी तो यही दो दो लोग मर मर जात है, केउ कटत है, केउ मरत है। हाँ। बात समझा करो, ठीक है? जिंदगी बहुत लंबा चौड़ा है, दुनिया बहुत बड़ा है। अरे हमरे जिंदा रह के यार दुनिया देखो, बात ना करो फालतू। अरे यार, कम से कम मेहरारू से आजाद तो हो जाब। समझ में आया ना? सीधी सीधी बात बताओ। अरे भैया, दर्दिया हम लोग के जानबो तब कहबो कि मर जा, मर जा, मर जा, मर जा। भाई, इन्हें थोड़ा कारण बताए। हाँ, दर्दिया बताओ भैया, दर्दिया बताओ, बहुत जाना थो। ई मेहरारू खाली नाव कहीं भैया। ये लोग ओठलाली क्रीम पाउडर लगा सुबेरे निकल जाई। हाँ। कहिए खाना बनाए रहो, दाल भात रोटी सब्जी और अचार चटनी पीस के। कुल भैया रोज ये हमरे लोग का काम हुआ है। मर्द और मेहरारू दुइये होती ना। हाँ। मर्द मेहरारू करी, मेहरारू मर्दे करी। अरे भैया, ये लोग हमारे लोग का काम नहीं करते हैं। हमारे लोग वैसा अकेले ऐसे ही बेड पे यार हो गई कि ऐसा रात बिताए। अरे यार, रात यहाँ बिताओ, चाहे यहाँ बिताओ, दोनों बतिया एक के बे ना। अरे बतिया कैसे एक के बे, तू कैसे कहा तू? यार मेहरारू गोड़ दबावे के चाहिए। अरे सुनबो बतिया, चलो हाँ, बर्तन धोए लेकिन, माज लेकिन, कम से कम मेहरारू सुखा तो दिए। यार, पूरे दुनिया में आज तक मेहरारू मर्दे करत है, तोहरे लोग मेहरारू कोई जगह कौन बुराई है? यार, भैया, मैं बता दें, हमरे लोग, हटो यार। नहीं, नहीं, मरे तो नहीं दे भैया। और तोहरे लोग अगर मर जाबो तो दोनों मेहरारू हम राख ले। हाँ भैया, ले जाओ, ले जाओ, ले जाओ, ले जाओ, ले जाओ, ले जाओ। नहीं, नहीं राम। तो फिर ऐसा करबे? नहीं। नहीं करबे ना? नहीं। अब नहीं घूमे जाबे ना? हम कहाँ घूमे जात रहे हैं? अच्छा, अब मतलब बर्तन, चौका बर्तन ते करबे ना? हाँ, हाँ। रोटी बनइबे? हाँ। खाना बनइबे? ए साढ़ू भाई, हाँ। ये नौक समझाए दो। समझ लो। तो ए सड़ुआइन, अगर जिंदा देखे चाहो तो घर के चौका बर्तन कुल करे के पड़ी, हाँ, कुल। हाथ गोड़ दबावे के पड़ी, कुल करे। और घर के बाहरे निकरे नहीं जाए बा। ठीक। तब तो हमरे लोग चलब घरे। तो का करी, हमें यहाँ घूमे ही नहीं ले जाती। तो कौनो माने बा घूमे जाओ रोज? तो रोज रोज घर में रही? हफ्ता में एक दिन घूमे जाए के पइबू। कहियो नहीं ले जाती। चलो, संडे का संडे हमरे लोग आवा जाए, ठीक बा? तो रहू दुई जने आओ, हम दुई जने चला जाए। जहाँ चले को जहाँ जाओ जाए, और का हो। अब बीचों में हम ले चलो। अब तू के हो? या तोरे लोग के बचाए ना भैया। बचाए ना? मरे से बचाए ले, हम घुमाए दे, एंजॉय ले लिया। अच्छा, चलो, चलो, तू घुमाए दे। घुमाए दे। चलो, तो बस अपन अपन घर धरो। अच्छा, चल, आज के बाद ऐसन करे ना, ठीक बा? No, no, no. चल, लेकिन आज के बाद ऐसन ना करे, ठीक है? ठीक है। हाँ, एकदम मेहरारू खान रहे।